कै रंडी ही, कस का व्यवस्था है? चार ठो, चार ठो। चार रंडी ही? हाँ। और ठीक ठाक ही? ये भैया कहीं थे समखनवा ऐसे बतुआ, ऐसे मोबाइल के ऐसे। Video call? अरे वीडियो कॉल और चारों झुंड बनाए के। अच्छा। जस देखें, जस हमरे मुँह में पानी है। हाँ। अब अपने आप का रोक ना पाएन, भैया सब बतावे परी। अच्छा। तो वही व्यवस्था में होइ गए ना, अब बढ़िया बढ़िया। अरे भैया गबद्दू, ई कहाँ रहे, ई कवन गाड़ी हो भैया? अरे जान परता हिरौवन वाली गड़िया जानो तुहूँ लइ लिहो है। अरे भैया जाने ना आए गजोधर। हाँ। अरे गेन रहा बाजार। बस। हाँ। हाँ। तो आवत रहेन। हाँ। तो रस्तों में जान दो समोखना के घर आ है। हाँ, वो तो भैया, वो तो जनता है। लड़का भवा है जानो। बस। हाँ। तो बताइस ना हम्मे यार। अरे सुनो भैया। हाँ। तू पूरा सुनता ही ना आए हो, पहले न बोल दियो तो पहले पूरा बतिया सुन लीन करो। अरे तो बताओ भैया। अरे तो आवत नहीं रस्ता में ऐसे। हाँ। तो करे कहाँ नौवा के नौवे हम भुलाई जाइत है। अरे समोखना? हाँ। अच्छा। समोखना के वैसे घरा दाएं आवत रहेन। हाँ। तो ओकरे यहाँ पता चल गा कि बरही है। बस। तो नाच है आज। अरे तब तो ठिकाई गवा हो। और रोजे नाच हेरा जात रहा। वो तो है। आज पता लाग गवा है नचिया के। हाँ। अब देखो यही खत्ती हम गाड़ी ले लिहन है। अरे तो गड़िया देखो भैया, गवत गड़िया देखो पहले। अरे बाप रे बाप, ये कवन गाड़ी होई रे? अरे एके ऊ नाव है। हाँ? अरे राइडर। अरे बाप, राइडर नाव अब है। यही तो बढ़िया नाच देखे चला जाई। हाँ। अब एक ना एक ठे तो माल ठिकाएंगे ही ऐसे। तब आज चलो बैंक के पास गड्डी निकाल रहे। अरे आज वही दिन तो चूक गवा गा रहा। अरे वही दिन चूक, आज ना चूके खाए। पीछे बैठ लियो, हम कह दी बात। हाँ। तो चलो आज बैंक मैनेजर से थी कही के। तो कम से कम 500 रुपया गड्डी निकलवावे, कम से कम 100-100 का। 500 के ना, 100-100 का है। हाँ। निकलवाओ जी, 10-10 के बउरा, ज्यादा ना दियो। यार, यार, 10 का इज्जत घटी, बढ़िया जब चला जाए हीरोइन वाला गड़िया से। अरे हाँ भैया, यहाँ बतिया। कम 100-100 रुपया के गड्डी चर चर उड़ावा जाए। यहाँ बतिया है यार, सही कहा तो। हाँ। गड़िया लेके जावा जी, 10 रुपया दिन जाई। हाँ। तो पुलिया कहे, गड़िया देखो, 10 रुपया दिया था। तब वहाँ बतिया तो भैया तोहरो सही है। हाँ। लेकिन अब, लेकिन 50 के सही रही। चलो, 50 ही के सही है यार, हाँ भैया, और तो का? सुनो गजोधर, हाँ भैया। अब चला जाई बैंक मैनेजर के लगे। अरे, उन्हों कलरिया पकड़ हड़काई दीन जाई यार, आज नाच है, कौनो मजाक है? अब चला जाई बैंक से ती। हाँ। तन्ना ऊंच रुपया लेके आवा जाई। 500 का गड्डी अतरा ऊंच लावा जाए। अरे, पहले तो यार तू गड़िया पाछे उतरो, तब बताओ, उतरा गर्मी छाहे बैठा जाए, तब बताई। वही हम सोचे नहीं कि भैया कह देते गजोधर। आओ, तो आओ, ठीक रहा। आओ भैया, आओ, बैठा भाई, चबिया निकाल ली। अरे, चाबियो लागत है? ए यार, चबिया अरे बाप, ई तो चौपहिया वाला हुआ चाबी हो। अरे भैया, तब गड़िया ना देखा, चौपहिया गड़िया। अरे, पहले तो बैठो भैया, हाँ भैया, बैठो, बैठो। तब बताओ यार, सारी बात बताओ खोल के। हाँ, तो सुनो भैया। काई हमार था। देखो, वही दिना तो चूक गवा गा रहा। उ तो इतना तो गलती होइ गया रहा थोड़ा एक यार। वो आज सुनो। हाँ। ना रुपया ले आज बैंक से थी। अरे, उ तो गड्डी न गड्डी। हाँ। सुनो। हाँ। कोई सुनत उनत तो ना है बा, कोई ना है ऐसी यार, हमारे तो बढ़िया वाहन हम लोग। तो सुनो। हाँ। वही दिन चुक गवा रहा। हाँ। तो आज नंबर लिख लियो खूब कुल ले। अरे यार, आज रुपयवन धई के छाप दीन जाए, नंबर है, नंबर या गड्डी। नहीं, बउरहा ना बनो। हाँ। रुपयवा तो कोनो मेहरारू उठाई ली तब का करबो? रुपयवा सभे अरे तो मेहरारू फोन करी यार। नहीं, बिलाए ना गयो। अरे यार। नौजवान लड़का हट्ठा कट्ठा बिलाए, बूढ़ पुरनिया उठा अरे एक दो बुढ़वन का यार थमाई दीन जाए, अपना गौवा में है ना यार, गोबरे ओबरे। तो सुनो हमार बतिया। हाँ। सुनो, नंबर ज्यादा कुल लिख लिहो। हाँ। तो नंबरवा रुपयवा में लपियट लपियट बहावा जाई। हाँ, यह बात तो सही है। पूरा बतिये ना सुनत है यार। तो उ एक ना एक ठो तो उठाई ले, एक ना एक माल उठाई ले भैया। अब जो करे समखना खिया, भाई जवन टर्रा टर्रा माल यार, अरे, उ तो है यार, ये हमार जियरा गदगद होई जात है। अरे, तू देख आओ एक दो टर्रा। अरे यार, हम का बताई, अरे आजिन सेती ओकरे झड़ लाग ही। हाँ। संझक नाच है, लेकिन आजिन सेती। वाह। हाँ। यार, तब चोटी टहराए ना लइबो। अरे, बिलाए ना गयो। हाँ। इस गड़िया हम ले लेना रे, का कहा जात है? हाँ। 1.75 लाख के गड़िया देखो। अरे बा, 1.75 लाख के? हाँ, और गड़िया में देखो, छियते छियत दिखात है। दादा रे कि जब दादा। बिरगिया लागत है ना, हाँ। तो वैसे घुस जात है हमें यही में यहाँ। हाँ। हाँ। अरे यार, बड़ा बढ़िया गाड़ी है अरे यार। भैया, तब देखो, ये हम कही थे, दो चार ठो यही में पट जइहैं बिलाई गयो। उ तो बात तहार सही है भैया गजोधर। अब थोर बहुत रुपया में पटावा जाई, हाँ। और थोर बहुत एमहे पटावा जाई। हाँ। अरे यार, तू अतना खुश होइ जात हो, नमो तू आपन भुलाइ जात हो, तहार नमवा गजोधर अरे है। यार, इतने खुशी मा कुछ जानी नाहीं पड़ते, का कहिते, का नाहीं कहिते, पियले हन झर, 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 का अरे भैया, तू अतरा भलभलान बतावत हो यार। हाँ। जैसे जान परत है तू सामनवा देख आए हो यार, कुछ विश्वास है हमरे नाहीं परत है, कवन मेर देखे अरे हो? जाने नाहीं भैया। हाँ। गजुअधर। हाँ भैया, अरे गजुअधर। वो जान नाहीं हो, समोखना ऐसे ही बतुआए वीडियो कॉलिंग अपने ऐसे ही करे। टचा मोबाइलिया? हाँ, हाँ। जौन ऐसे चलत है उंगरिया से। ऐसा, ऐसा। ऐसे ही करिया बतुआए भैया। हाँ। और हम पिछवा दिन गच्ची दे पहुँच गयन। वाह। अरे भैया, अब हम देखेन तो हम कहेन, "दादा, ई कहाँ से पाई गवा?" अरे कुल जैसे खजूर लागई दादा। वाह, ये दादा, अरे ये बात ये दादा। का है, जरा जस करिया भैया, का बताई? हाँ। हमरे मुँह में तो जुरते पानी आइगा। अरे बाप रे बाप, का बताओ, चाहे आज मार होइ जाए, लेकिन चले के जरूर यार। हाँ, आज रुपया तो आधा धुंध लेके जाए। अरे वो तो है यार। चश्मावा देखो, चश्मावा। अरे यार, तब चश्मावा कई रुपए का, बड़ा गजब चश्मा देखत हो। अरे बाप, करिया करिया हीरो हीरो लागे लागेन हो हम। अरे बउरा, यही खत्ती तो लेके आएन है हम। बस। अरे दुइ चार ठो यही में के आने ठिकाए जाए बिलाई गयो। हाँ। हाँ। अरे यार, तो कई रुपए का ला, हमहू एक ठो ले लेतन यार। आय? आय? अरे ई जान देस रहा, साढ़े लगाइस रहा, साढ़े। हाँ। अभी साढ़े कही सब जान नाहीं पाएन कि साढ़े जानू। 350 तो नाहीं कहिस रहा। अरे नाहीं यार। हाँ। नोटिया पाँच ठो हम गिन के दिहन ना। बस। पाँच नोट गिन के दिहन ना। अरे बाप, तब तो 500 वाली कि 2000 वाली हुए? नाहीं, 2000 वाली तो बंद होइ गई बिलाई गयो। हाँ। हाँ, 500 हुए जान। अच्छा, पाँच। 1000 वाली हुए, 1000 वाली, 1000 वाली हो सकत है। हाँ। लेकिन हम यहाँ तो लूट लिहिस ये मही। बस यार, देखो यार, लेकिन खैर, चलो छोड़ो, चलो खैर छोड़ो। हाँ। नाची के चक्कर में है, वो मालन के चक्कर में है, रुपया थोड़ी देखा जात है। बा, रुपया कौन काम है रुपया यार, यार, रुपया हाथे तो में आवत है, जात है। आवा करी, जावा करी। हाँ। हाँ, या। तब राजा बाबू बन के चला जाई, और बढ़िया गाड़ी चला जाई, राइडर सेती। हाँ। रंडियन के अगवा चप दे, मलवन के अगवा चप दे, बिगिया मारब। मारा जाए यार। हाँ, अब तब देखा जाई, तब हाँ। भाई ठिकाई में है। वो तो है यार। आज का बताई हाल, चाहे जवन होइ जाई भाई। हाँ। नंबर ज्यादा कुल लिख लियो। अरे वो हमारे ऊपर ठोको यार, दिक्कत ना लियो यार, गबद्दू भाई। सुनो गजोधर। हाँ। तो आवाज एक एक ठौरी दिन जाए, एक ना एक दिन तो ठिकाएंगे। लेकिन एक भैया हो दिक्कत है यार। कवन भैया? अरे यार भैया हमरे जाए दिए कि ना जाए दिए, कौनो पता ही नहीं है। अब वो मूड़ी मनई है यार। चलो उन्हें मनाए लीन जाए यार, कौनो बलझुआई तो लेही का यार। अरे जैसे जाने ना उनसे कही दिया भाई। हाँ। अरे कि नाच है। हाँ। अरे तुम्हें दौरा चला जाई है। वो तो है यार, वो तो थोड़ बहुत छिनरा तो है ही है। अरे बस तब कवन दिक्कत है। हाँ। तब तो ठिकान जब वैसे बात हो ही जाए कि तो चला जाए उनके लगा। चलो तब देख चलो फिर आज देखा जाए। चलो आज उन्हें पलझुआई ले। पलझुआवा जी भाई, चलो। हाँ। चलो देखी। भैया जानो या बगीवन। अरे हाँ भैया, जगाई से रुका रहे हो। भैया रे, भैया। पहले बैठ जाओ। अरे आराम से पहले बैठो तो बताई, तू हरदम सोता ही रहा तो बा। के जानी कब। रात दिन काम करी थे तब ना सोई। अरे कवन काम करत हो रात दिन? पहले हम पहले रहते काम तो का करत हो? तू टहरत घूमत हो वैसे परा रहत हो, कहूँ पिए पाए जुरते सोते रहत हो, हैं? ना पिए ना है रे, बोल का बताओ। पहले फ्रेश मूड में हो कि ना हो, ये बताओ। हम बढ़िया खुशखबरी लान है आज। हाँ, हाँ, बोल, का कहत है? अरे, ई गबदुआ कुछ कहत रहा भैया। बताई भैया एक चीज। हाँ, बताओ, बताओ, का बा? तेज बोला कर, थोड़े हम सुन नाहीं पाई थे। तो भैया रिसियायो ना। हाँ। पहले कहो ना रिसियाबे, पहले प्रॉमिस करो तब। अब प्रॉमिस का, तू बोल, हम ना रिसियाबे, ना बस। भैया, अब रिसिया जाबो। तू रिसिया ना हरदम रहा तो का करी, हैं? अरे, तब तू लोग आज तक कौनो लायकदारी वाला काम करबे नहीं। अरे, अब तू खुश होइ जाबो, अब बताए दे आज बतिया। अब छटक के जैसे मुड़वा ना बैठ जाबो, वैसे होबो आज। तू बतिया तो हमार सुनता ही नहीं हो, वही में से भंगुआन हो, वही में यहाँ। तू सब आज तक कौनो बढ़िया काम हमरे लिए कइ नहीं पाए हो, ऐसे तो तब आज यही पाए तो आज तू खुद और बढ़िया काम लेके आए हैं आज। बहुत बढ़िया काम लेके आए हैं। अगर जाए दियो तब बताई बढ़िया से। चुप्पे बताई, कोई सुने ना लेकिन। ऐसी देखो कोई है वही तो ना है। हाँ, कोई है तो ना है। नहीं, कोई नहीं। नहीं, तोहरे बेटिया हो, ई कहीं बड़ा बड़कवा बतिया सुनत है। तो आज गन्ना बाजार अब पठे रहा, तब जात रहेन। हाँ, हाँ। तब लौटा आवत रहेन, तो मिला समखना घरा जान था रस्तों में परत है। हाँ। तब आवत रहेन। चुप रहो। भैया, बजरिया तो पठे ना आई रहा। हाँ, बजरिया पठे ना तो। तब लौटा आवत रहेन। हाँ। तो रस्तों में एक जन के घर परी गवा रहा। हाँ। तो उनके यहाँ नाच पता लगाए आयन है। नाच पता लगाए? अरे भैया, तेरे का बताई हाल दादा। अरे उनके गलवा वलवा जैसे, अरे लाल लाल जैसे कुनानो रंग लगाए रही गलवा में, कितना लाल हुआ था, अरे जैसे खजूर। अरे कहाँ तू देखे रे, नाच कहाँ है? अरे एक मिला ऐसे वीडियो कॉलिंग बतुआत रहा। हाँ। तो ऐसे गयन पिछवा पहुँच गयन जुरतई। अच्छा। अरे भैया, अरे का बताई, अरे बप्पा, अरे। अरे अच्छा बताओ मरत। अरे अब का बताई, हम ये भैया, खुश होइ जाबो। बताई। हाँ। अरे अभी ठौवा नचवा भिन्नहिक लगा है, इतना भिन्नहिन। ठौवा है, हाँ, ठौवा। या नरवे है। हाँ, सुनो ठौवा पहले है। बतिया, हम जहाँ कहत रहे ना, तू खुदहा दिल खुश कइ देब, इतना बढ़िया चीज लेके आए रहे। हाँ, हाँ, तो सुनो, खुश होइ जा, लेकिन बोल, एक बोल। चीज है भैया। का भा? अरे, या के दिक्कत है। तब मरियो तुम अरे दोनों दादा। जने, यह से नाहीं जानी पायो। ओकरे हियाँ बाबा बप्पा ओकरे हियाँ से लड़ते आए हैं, पीढ़ी दर पीढ़ी ओकरे हियाँ दुश्मनी रहा, और तू लोग वही के हियाँ नाच गयो, वहाँ जानी आए तब, नाच तब गए। सुनो भैया, अच्छा भैया, चुप रहो भैया, आप चुप रहो, तनी के बताओ जो, तो यह से का सुनो भैया, चला जाई, चुप्पे चला जाई। अरे जाने ना भैया, देखिया ने आज इनसे सुबेरा बस अतना माल आई गई नहीं ओकर यहाँ से। अरे टर्रा, टर्रा। ये अब का बताओ यार। लेकिन सुन, सुन, सुन। हाँ। चल ठीक है, कौनो लेकिन रंडिये कई ठो ही? अरे भैया, चार ठो, चार ठो ही। चार ठो ही? रसियन हाँ। देखे हो है? रसियन? अरे हाँ। वही मेर कई अरे ही। नहीं फेल करे ही, यही कुल जवान मेर ही भैया। अरे जमन उन्हीं रसियन जौन 6000 पलावा करा है। हाँ। हाँ, नचावा करा अपने यहाँ दुअरवा पे यहाँ, बरहिवा में यहाँ। हाँ, हाँ, बस, अरे, बस। रसियन का हुए, उन्हों से हाई बी, हाई बी, टर्रा ही टर्रा। अरे भैया, अब का बताई तू से हाल। लेकिन एक चीज है, हाँ। नाच हुआँ देखे जाए के नाई है, ई हम तो। अरे भैया, ई का कहा तो यार? दुश्मन के यहाँ कहूँ लत्तई करे के जरूरी नाई है, क्योंकि उनके यहाँ हमेशा जितबे किहन है। अब उनके यहाँ लत्तई करे ना तो जाए। सुनो भाई। अरे तब आजू मार आवा जाई। जैसे कुछ बोली है, तो अभी तक के अकेल लड़त रहे, हाँ। फिर तैयार हो गए। अरे तैयार अब के घर में घुसते ही मारा जाई। तो अब कुछो करी है, तो दो चार ठो लवंडा और बटोर ली। अरे भले ही वह हमरा पर बाबक दादक बप्पक मार दी ना हो, तो का बा उनके, तब चमाली उनका उसियल लीन जाई। लेकिन तब एक चीज तो और ठीक है कहा था। हाँ। अब तू दू जने तैयारे हो गयो है। तब? हम अभी तक अकेल रहेन। हाँ, देखत ना हो, जही बा। अब यही मुझसे बदलो लेके चाहो। बदलो, हाँ। कुल मौका मिल जाए। अगर कुछो बोल देही ना, अरे, हाँ। तो उनका तो वो गिराई, दुश्मनी गिराई वादा हो जाई। हाँ। और कुल रंडीवा जौन नहीं है, जौन कहिए बाप कुल के कतना बल है, कतना हाँ। घर, इन्हीं लिखिया हुआ, इन्हीं का घर हम घुस के मारत है। तब पायलट फिट हो जाई। बढ़िया पटी जइहे, नंबर उम्बर दे के दिन रात एक कह के बतवावा हाँ, जाई। सही कहा तो सही। और लेकिन एक बात सुनो हाँ, भैया। हाँ। व्यवस्था कस है? अरे तो सुनो। बहुत अरे भैया, तू जान नाहीं पाओ तो तू चुप रहो। तू का जाने खाली बैठे बैठे कि तो खेत के ऊ करियो काम। हाँ। और ये भैया सोवे, अब घूमी टहरी त महीन है थोड़े। अरे तो तू ही बता बहरे भैया। माहौल में। तुम्हें 2.25 लाख के गड़िया का करे ले देने, राइडर गाड़ी ले देने तब तुम्हें। यही पाए तो बहरे माहौल हम ना लेके आए हाँ, थे। तो बताओ तो। बताओ। जाने ना भैया, माहौल व्यवस्था को बढ़िया के आए हैं हम। और अब जाई थे उनका बैंक मैनेजर के लेके, अच्छा। यही दिए ठोंग में यहाँ। हाँ। जाब, अब अच्छा बताओ, ई कतने गड्डिया ले, 100-100 के ठिकाई जाई? अरे, 500 का तर्रा ऊंच गड्डी लावा जाई भैया। भाई बौरा, तने ऊंच मा का होई? सुनो, हाँ। सुनो। जब गड़िया लेके, भैया पहले सुन लो हमार बतिया। हम बताए थे। हाँ। राइडर गाड़ी ही। हाँ। हाँ। और ज्यादा कमो रुपया अगर लेबो, हाँ। बेइज्जती तो होई जाई। बेइज्जती होई। और नवा नवा एकदम करंसी के नोट सब जाओ कराए। अरे भैया परेशान हो, सब ललांचिंग नोट आई चप चप हुआ है। अरे अतना बढ़िया। हाँ। ललांची नहीं तो कुछ जान नहीं, करंसी। खियते करे जानिन। हाँ। देखो भैया, हमें राइडर ले दी। नहीं, बैठो। जाओ, जाओ ना, तुम्हें देखे, तुहूँ लाई चल, मरो ना, तुहूँ लाई चल। अब लगाए कुर्सी भैया, तुम्हें आगे बैठाओ जी, हम दूसरे बगली खड़ा हुआ जाई। हाँ। और खाली गड्डी के सील तूरा जाई और रुपया तोरे हाथ में धरा जाई। हाँ। ऐसा लइके मारियो झर झर। हमारा देवा माल है। चुप ही रहो। तुहूँ मेरे, तुहूँ दे दिए, 10-10 वाली गड्डिया तुहूँ थमाई दे। चलो ठीक है, गजोधर, जाओ तू घर का काम करो भैया, जाओ, जाओ। जाई था भैया, अब लजिया दिखाओ, ले चलबो। हाँ, हाँ, काम पूरा चौवन के यहाँ रहो। ठीक, ठीक, अब ले चलो तू ना, ठीक, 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 ठीक। बौरहा नहीं के, उ भलभलहा मनई है गजोधरा। उ जानी नाई पावत है। वहाँ से ओकरे सामने यही सामना है कहा हमारो मना बहुत कहा थे नचिया देखे। अब चलो देखिए आवा जी नचिया। तू बताओ, ई बताओ हाँ। कि कै रंडी ही, कस का व्यवस्था है? चार ठो, चार ठो। चार रंडी ही? हाँ। और ठीक ठाक ही? ये भैया कहीं थे समोखनवा ऐसे बतुआ, ऐसे मोबाइल करी, ऐसे। Video call? अरे वीडियो कॉल और चारों झुंड बनाए के। अच्छा। जैसे देखें, जैसे मेरे मुँह में पानी है। हाँ। अब अपने आप का रुआ कि ना, अपन भैया सब बताओ एक बारी। अच्छा। तो वही व्यवस्था में होई गए ना। और बढ़िया बढ़िया। बौरहा नहीं के, उ भलभलहा मनई है गजोधरा। उ जानी नाई पावत है। वहाँ से ओकरे सामने यही समनाई का हमारो मना बहुत कहत है नचिया देखे। अब चलो देखिया आवा जी नचिया। रुपया के व्यवस्था पे आए नहीं। हाँ, हाँ। हाँ, तो कितने का, कई रुपया ले आई? अब 1 लाख में हुई जाई। 1 लाख ना लियो बौरहा, कुछ घरों की स्थिति देखे के। 50-60 हजार रुपया ले लियो, लेकिन करांसिन सब रहे। 50 का। ई जान परे कि राइडर से आए हैं नाच देखे। हाँ, कचाका रंडियन का अगवई रुआ का जाए, हाँ, काचे देने भी दिया मारी। चलो ठीक है, तो अब नाच देखे चले के, और जाओ तू पैसा लेके आओ। हाँ। अब चलो फिर, अब टाइम ना खराब करो। हाँ, चलो, वका को, वैसे बताए दो, हाँ, का जो कमवा कइ ली घर आके। काम कइ ली, चलो ठीक।